तब बताओ, कैसे आवल जाए? हम कहे दोपहरी में कुछ ना करे के रहत, हम कहे चली भौजी से मिले आई। पता पाए नइहरे से आई हो, तो हम कहे चली मिले ना आई। हाँ, हम कहे चली भौजी, मजा उजा देत हिन बतिया। अब ये ना रहे, बहुत ऐसे ना आए, जानता है। कहो यार मोनू। हाँ भैया। दोपहरी में यार अपने से ऐसे बैठे है, चलता यार, केहू की नई नई भौजी वौजी ना आई। हाँ यार, सही कहता भाई यार, घाम लागत यार दोपहरी में, चला चली। थोड़ा टाइम पास हो जाए, वहीं बैठ के बतला जाए। टाइम पास हो जाए, थोड़ा तारा जानता है, मजे ले लीन होए। ये जौन बगलिए घिसरावन रहन, उनके मेहरारू आए बे कि नहीं आए? आए भैया। घिसरावन बहू आए? हाँ, हाँ, आए बे। चला यार, लेकिन बहुत मस्त लागत है ना, उन्हें चला बतला लेवा जाए। चला। चली? हाँ, चला, का कही जाए, तब ये घामों में बैठ। दोपहरी में बा, गेहूं सेहूं काटे के रहा, लेकिन अब दोपहरी में के काट जाए, संझा काट जाए, चली भाई, ये पगलत न होता का, गेहूं दोपहरी में जाता अगर? वही तो यार, करिए हो जाए, वैसे पहले से करिए और करिए हो जाए हो। ओकर आदमी तो ऐसी लड़की न पटी है, और का बताए, चला। लड़की तो यार, लड़की बात जिन करे यार, लड़की बहुत पटा ली हम। चला, चला, तब जहाँ काम करता है, चला। चला, चलता ही देखा भाई, कैसे भौजी पटाए हुए हैं, चला। चला देखी। आवा। तो यार मोनू। हाँ भाई। हम तो भाई ये भौजी पटाए हुआ है। हम पटाब, तू जिन पटाबा। बस, अरे, ता बार सार तार सही ना, हम इतना हैंडसम है, हम पटाए। भाई, ये तो जी हीरो लागत है, दाढ़ी मोछ बढ़िया रेडी करवाए। जेहन पट जाए, वो पटा दे, चला। हाँ। भाई, ये ना होइए तो अगर भाई वहीं काम गड़बड़ा जाए। काम ना गड़बड़ाए भाई। चला, एक चला, चली। का हो भाई, गेहूं काट ली है? नाही यार, गेहूं काटे के रहा है। अरे यार, कटवावा, पानी को नहीं देखत है। अरे, तो खेत काटा कि नहीं? एक ठी काटे है और थोड़ का और कटा बाटे। ना भाई, देखा, हमार मेहरारू काटे मजे के, तीनों खेत कट गई, बे खेत बचे बाटे। हमरे तो पगड़ी रहत है, एको काम धाम ना, अबे दोपहरिए पे जनता टाइम होइ गई बे। अब पगड़िन बे अबे। अरे मेहरारू मूड़े चढ़ाए रहबत का भोगबे के रे बा? मरद मेहरारू है। तो का करी, अब कहे तो चला काटे के बा, पानी बुनी देखत आ चढ़त बाटे, बरसे बुनिया ने। तब और तब वो खियावा का करे एक बात, तोरे भैया बा कमाए धमाए, हमरे बा ना कि बा खेतवे हमरे। अब का करी, कहे तो काटे के, अब वही सोचत है कि उठाई सब चलाई तो चल जाए। हमार मेहरारू होते दो चार डंडा देबे के, पर हम बोलू ना सके। कितना मेहरारू चढ़ाए है ना। अपने भोगबे। हाँ? अरे भाई, देखी थी, आज उठाओ, अब आज सब करवे लिए चल, अब ना तो वही संझा जाइए, 1 घंटा काटी हैं, फिर कहिए ये संझा होइगी, फिर चला। अरे, और मेहरारू हैं, जितना था मेहरारू सुते सुते खात बा, ले आके का खात हैं। चलते हैं भाई, पूछी थी, जाए घर। हमरा पता बा, मेहरारू बस मरावे के था, मैं जानते ही। हाँ? बोले। चला, अब मेहरारू बस सुना, आज हम जबरदस्ती काम करावे। ओका हमें पता बा, मेहरारू दवाई दे, भाई, चुक बोल दे, तो देख मार, चुचुई हो गया अब। अरे, चुचुई ये ना हो गया, बहुत बताओ जी हमें कहानी। का कहानी बताओ? चला, आज 9 बजे रतियल खटवा हुए खेतवा में। आज भी देखा, देखी कितना खटवावत आज हम लखवाहन करत, आज देखी कितना खटवावत। चला दे। चला भाई, हम चलते ही। चला, हम वही मड़ई में हवा लागत रहा, बैठे रहे, चली घर देखी तो। चली उठाए ओढ़ के गेहूं काटे के समय हो गया। चला तू, हम और हवा लेत रहे ऐसे। जानते सर, जितना बड़ा मेहर बसा है सारे, मेहरारू बुला। आवा लगा लगे यार भाई, कैसे यार, पिछुआ पड़ा। भौजी सोवत हैं। जगाई क्या? उठावा। ए भौजी। का हो? अरे उठा, हमको तो पैसे दे। अरे हमरे से यार ये बतलाए खातिर तू सोवत आहू। आ दोपहरिया में सोवत, तू से बतलाई आई के का करे? हम सोई गए, हमर लगे के ना रहे। दोपहरिया में पाए आऊ हवा एकदम खर्राटा जैसे मारे आऊ लंबा लंबा। जैसे तोर हियाँ ऐसे भी है, मारा हम देखत है चारों ओर से हवा आवत है। अरे मड़ा है तो हमरे से एक बका, हमरे से एक पक्का बात है। अरे अबे भाई पक्का उक्का ना बनवान का? बनवाए हैं, पतरा धरे हैं। पतरन तो और जान ले। तब एक मड़ई में सुतिए है। तब यार भाई का कहिए? तब बताओ कैसे आवत जा? हम कहे दोपहरी में कुछ ना करे के रहत, हम कहे चली भौजी से मिले आई। पता पाए नइहरे से आई हो तो हम कहे चली मिले ना आई। हाँ, हम कहे चली भौजी मजे उजे देत हिन बतिया। अब ये ना रहे, बहुत जानता हम कहाँ से ना आवत रहे। हाँ। हम तो 4-6 दिन ना आए, गेहूं कटाई जाए तब आए, लेकिन का बताई, तब जबरदस्ती आवत पड़ गई। अबे गेहूं ना कटब का? नहीं, तबे तो लिया के आए हैं हम, तबे आवत ना रहे गेहूं काटे के। अरे भैया कहाँ गए? हम करिए होइ जाए, जानता घामे घामे गेहूँ कटवावत है। हाँ भौजी, इतना निक कहू, घाम जाऊ, करिए होइ जाऊ। तब ना आवत रहे। वही सारे कितना होता बाटे, करिए ना होइ गए भौजी। अरे तो हम करिए होइ गए, मान ला हम सही होइ जाबे, लेकिन भौजी करिए होइ जाए। हाँ, ये गेहूँ काटत जात है ना, मतलब वहीं दोपहरी में बैठे रहना, हम कहते हैं, चला भौजी मिले, जब कहाँ आई, हम कहे, हाँ, आई। तू ना जाता काटे? ना, हम घर में रहे, पंखा के लगे आराम सोई। तू गेहूँ काटे जिन जाए, तब करिए होइ जाए। हम आपन काटे जाए, लेकिन ये आपन दिहाड़ी काटे जात है। का हम दूसरे काटे जाई थे? तू तो अपनो ना काटे जाता, दूसरे का काटे जात? तब का काटे ना, तू ही जिन जाए काटे ना, और करिए होइ जाए। ना, हमार दिक्कत ना है, हम करिए होइ जाब, सही होइ जाब। लेकिन तू जिन जाओ, ना करिए होइ जाब, निक ना लागे। करिए होइ जाब त कहू मेहरारुओ न मिले, लड़कियो एको न पूछी। लड़की। हम ना जात, ये जात। ओ बाबूजी। हाँ? जवन नंबरवा मंगाए रहे हैं। कौन? अरे बहिनी वाला। अरे बहिनी से नंबर, बहिनी से लेबा हमसे? अरे बाबूजी, तू ही तो कह रहू, तोका दे देबे नंबरवा। तो हम कैसे कही, तू ही गहो तो हम कहे ना, जा तू ले ले। तोसे कहे रहन देख का? तू बताए रहू, कहू लीन आउ जात है। अरे हम ऐसे मजाक करत रहे, हम का जानत रहे तू पूरे नंबर लेवइया, हाँ? चुप रहो, का जिन बताओ ना, वो सुन लेना, अब हम सबके जा घरे अलग है। किस नंबर का आता है रे? वो मतलब वो गूगल पे पैसे करे रहा है भाई के, वही नंबर वो मतलब उधार नहीं रहे। अरे तो हमारी ना अपन दे दी, हमरे वाले भेज देना। अरे हम तोसे उधार लेने के, इनसे उधार लेने हैं। तो भाई ये कहाँ का है? ए, तोसे का करता है भाई को मो? यार भैया, अरे थोड़ा भौजी से हम कहे चली बतला ली, दोपहरी में कुछ ना करे के रहा तो। तोका से का कोनो काम ना है ना? काम ना रहा तो भाई ताक बैठे आई है। ए, गेहूं काटे चला गया। अरे यार भैया, ये बतिया यार, बहुत दिन बाद चला, चला, बतिया है। ए, चल अपन से भाग चल ना, गेहूं काटे। अब तुमका बतलाए बदे बहुत समय मिल जाए, गेहूं काटे को तो तोहरे बड़ा नखरा होत है। ख्याल करो, नंबर दे दूँ। ई बताओ, काम धाम करे के तोहका, और कामे धामे बदे तो तोहार हाथ गोड़ पिरियाई ले आगे, पकड़ गया तू। अब चार मिनट बैठ के बोला के गप सड़ा का हाँकत हो। हम ओम के जा काम करे, बड़ा काम करे। अब कहाँ घाम बाबा, अब तो कहाँ नहीं? 3 बज गए, अब का 5 बजे राती चल जाए काटे? देखात ना बा, इतना तेज घाम बाबा। ना उठाओ हंसिया, चला। हम ना, हम करिए हो जाब, हम ना। अब हम मेकअप कर देब तोहार, कि तू हंसिया उठावा। केस मेकअप कर देब, हम खुदे मेकअप कर अब हम मेकअप लेके आई क्या? चला। का बताई, उन्हन ना कही आए। का करी? चला गेहूं काटे चले खेते में। हम ना जाब। चला गेहूं काटे। हम ना जाब, हम करिए हो जाब। जाए मेकअप लेके आई, हमारे गोर कर दे। केस मेकअप? हाँ, लेके आई तो मैं गोर कर दे, कि तू ना हंसी उठाओ, सीधे चला। हम धरे है, हम जाब ना। ले आई मेकअप हो, तब चलबू, रुक जा। तो का मेकअप हो लेके आवा जे। का बताई, तो गजब करे। उन्होंने हुआ, हमें फंसा दे। रुका, आज इनके मेकअप हो ऐसे ही कह दे, ये वहाँ देखे। रुका, मेकअप कर दे सही। चला जल्दी ना, तो अब मेकअप हो तोहार हम कह दे, देखे बहुत बढ़िया वाला मेकअप उठाओ हंसी। चला तई कहाँ डंडा लग जाता है। हाँ, हम कह रहे गोर कह दे तब चला के जान। चला। चल भाई, गेहूं काटे। चला सीधे। चला आगे, आगे। नहीं, नहीं, तू चला। मेकअप करिए हो गया कहीं।